ससुरा भाग लियात ही। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। पहुँचिन गएन अपने नैहरे, अपने पंचन के खेत पात देख के जिउ हरियार होइ जात, कै नहीं बहिनी? अउ का दीदी, याद आइ जात कि हम पंचे बचपने मइहाँ, इहे खेतन मइहाँ खेलित कूदित रहन, हियाँ तक का सब आइत रहन, हरहा चरावे आइत रहन, बोकरी लइ लइ आइत रहन, घास पतेरी काटे आइत रहन। बहुत दिन बाद खेती पाती देख के एकदम जिउ हरियार त होइन जात है। चले रहा जल्दी जल्दी, बढ़िया रुआबजा कइहाँ शरबत बनवाए के पिया जाई ठंडा ठंडा। ए दीदी, अम्मा से कहि दीना रहा कि नीक नीक खाना संझा का बनवाए लिहो, बनवाइस तो हबई करी। हाँ, काहे ना बनवाइस होई, हमारी अम्मा जू दिया था हमका पंचन कइहाँ। आ यहौ कहि दीना रहा कि बतायो ना भौजी हुनसे हमका पंचन के आए रहन, नहीं तो बनौबा चुनौबा न करिहैं कुछ। आ तौने पहिया छोटकी भौजी तो और हरामखोर है, उ जान जाई चंपा चमेली बहिनी ओरी आए रही तो वही तो बनौबे चुनौबे न करी। आज उ अम्मा बतावत रही कि आज उनहिन का नंबर हुआ है खाना बनावे का। फोन करे रहे का दीदी? हाँ, हाँ, जब तैयार होइत रहन त अम्मा का फोन आवा रहे कि का करत जा तू, तैयार भई कि नहीं, त बतावा है कि आइत है। त वह बतावत रही कि आज छोटकी के नंबर हुआ है और जौन है कि वही से बनवाउबे चुनौबे सब चीज। तब बताओ, ई बनाए बा छोटकी, बड़की भौजी साथे बनवइहैं, बड़की भौजी के ऊपर पूरा भरोसा है। तब तो ठीक है। का का बनवाए रही अम्मा, बताइस नहीं ना? ई तो नहीं बताइस, कहत रही कि तुम्हरे सबके मन का खाना बनवाए देब, आओ जल्दी। अरे बहिनी, लड़िकवा बड़ी दूर निकरी गए, देखात नहीं, जल्दी जल्दी भाग चला जाए। वही देखा बरैया काकी खड़ी हैं, भैंसी चरावती हैं। हाँ, हाँ, देखानी है, देखानी है। चलो मिल लीन जाए तो चला जाए।